बेटवा के अपने बम्बइया पठाई के, और मजा करइँ बुढ़ऊ पतोहिया फँसाई के, मजा करइँ बुढ़ऊ। आइ रही यहाँ बाबू क हगावइ, बाबू हगन अगर, ना पछारा कपड़ा, ई सारे नलका पे ना निहुरा निहुरा मार के तोका मुताइ देब सारे। बकचोद साला लड़िका, अंड संड सार बोलत रहे। बतावा सारन, अइसन ताव सुनाइ जात हइन, जना डेट के हमसे पूछे रहन सारे। जा तो मार कोई खेरा अपन ला 500 रुपया। असही पछार भौजी बरसल बा पनिया रोपनिया करे ना। का साइकिलिया में खड़खड़ाई लाग यार। का हो भाई करा, केहर जात है? जात रहे यमराज से मिले, चलबा का? अरे तो यार, अकेला ही जाबा यमराज से मिले, हमार का गर्ज बाटे जाब? का गर्ज बाटे? देखत ना, यहाँ टमाटर लइके लौटा है। एक तो बाबू हमरे भवा सुबेर चार लात गाँड़ी मार के भेज देहन, कहते हैं, "जा टमाटर लइके आओ, चटनी पीसब।" अरे तो यार, अब टमाटरे बिन पठाई देन तो का हमरे ऊपर गरमात है? लेकिन यार, आज एक काम बहुत अच्छा भा यार। का भा हो? अरे यार, जहाँ हम टमाटरवा नाई ले, हाँ। जानत है, हम टमाटर कहीं थोड़ी माँगे दुकनिया वाले से। तब का कहे? हमके टमाटो दइ दे। अरे सरवा, घरे पहुँचे नहीं ना, सार रास्ता में दसन बार फोन लगाए से। कौनो के चुराई ले चला का हो? पागल है का? बताई? हाँ। हमके यार टमाटो दइ दे। सरवा अपने बिटिया शादी ना हमरे साथे सेट कइ देस यार। सही में हो? हाँ यार। अरे यार, तब तो तोहार जुगाड़ होइ गया। बरतिये लिया चलबा कि नाहीं? पागल है, बराते तोहका सही न लिया जब के का लिया जब यार। लेकिन हाँ, खर्चा खूब चाँप होई चाहे। निपोर हम खर्चा करब, शादी इनकर होई, खर्चा हम करब। नाहीं तू हुआँ जाबा खाई खाली। और का, खाई बात जिन करा, मार दे पूरा भगोलवा ही साफ होइ जाए। ए, तोनन के हम बरातन न लियाई जाबै। जाबे न करब यार तोहरे बराते। जिन जा यार। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। अरे मजा करइ बुढ़ऊ पतोहिया फँसाइ के, मजा करइ बुढ़ऊ। बेटवा के अपने बम्बइया पठाइ के, बेटवा के अपने बम्बइया पठाइ के, और मजा करइ बुढ़ऊ पतोहिया फँसाइ के, मजा करइ बुढ़ऊ पतोहिया फँसाइ के। एक त सरवा हो, ढेर समय होइ ग होए। एका सारे के 6 बजे के मंडी भेजे रही, कहे सारे के जा टमाटर लेते आओ। पता न सार कहाँ रहि गा। हाँ, त अगर कतौ सार लड़की ना छेड़े लाग हो। अगर भाई लड़की छेड़त पकड़ा गए ने, केहू फोन लगाए, त यहीं त मारत मारत हगाई मुताइ देब ससुर के। काहे कि अपने जमाने में हम बहुत लड़की छेड़ चुका ही ना बचपन में। का बे, बड़ा लेट कर दे बे टमाटर लियावे में। तो यार बाबू आए ना, न पूरे चालू कइ देत है, बुजरी के बड़ा लेट कइ दे है। जनबा ना, जवन साइकिल दे है, चार दरे बुजरी चैन उतरत है। अरे तू सारे, के कहे हमार साइकिल ले जाए के? अच्छा बन्हा ले तन बेटवा आपन। अरे त हमरे जौने दिन गुस्सा लाग ना बाबू, एका बुजरी के हम 200 रुपये में बेच देबै। बेच देही ससुर, बेच देही। जानत ही साइकिल के देहे बा? के देहे बा? सारे हमार सढ़ुआइन देहे बा। ई साइकिल, साइकिल ना ये सारे। एका हम आपन सढ़ुआइन मानी सरऊ, बेच देही 200 में। सढ़ुआइन नाई नपोर मांगत। हला टमाटर, जा पीसा चटनी। और साइकिल बेचे के ख्याल अपने मन से निकाल दे। मैं गाँठ तोड़ देब सारे। अब कर सारे, तोका हम इतना लेट होइ गा, हियाँ सारे बाबू गाँठ जरत खाना खाए बरे। सरऊ तब से एक भगोला भात बनाई के तीन बार बुचरी के वही भात देखत ही, और टोका देखत ही, रहा नाई के गैस सोखा मार देहे एक टाठी बुचरी। वाह यार बाबू, मतलब तू लड़कियो से बेकार है, बुजरी सोखा भात चाप के धई देहे। अरे सारे का करी, 3-4 घंटा होइ गए, तू अउता ही ना आए, तेसी बढ़िया हम कहे गाँड़ जरास कौनो मतलब ना आए, खाए पी के लम्मा रही, तारो सारे गाँड़ जराई। ओइसे बाबू बताई, कितना बरे लेट भा है? बताओ सारे। मरबा त ना ना? अबे सारे, अगर गलत बात रहे ना, दौड़ाई तोहार ही गाँड़ काट लेब सारे दुआरे भरे में। अब हाँ, अगर सही बात रहे ना, तो का सारे घोड़ैया घुमाई देबे, भले बाबू बुढ़ानंद का भा। अरे बाबू सुना पहले, सही बात है। बताओ, बताओ। बताई? तोहरे बिदा न बड़ी बाप के देसी बिटिया हेरे हई। अरे सारे ते कहे का मतलब बे, बे जवन जलेबी के नाई घुमाए देत है? अरे बाबू, तोहरे बिदा पतोह हेरे हई। पतोह हेरे गए है? हाँ। ओइसे सारे तुहूँ त बना बाप के बिगड़ा औलाद है। तू यार बाबू पहले बतिये सुनबा। बोल। बताई, जहाँ टमाटरवा नाई लेहे गए रहे दुकनिया पे। हाँ। ना, हम टमाटर थोड़ी मांगे है, हमके हमका टमाटो दई दे। अरे बाप रे बाप, रास्ता भर में ना सरवा पाँच छह बार फोन लगाएस। कितना बजे बे? अरे बाबू, उ अपने बिटिया के ना हमरे साथे शादी सेट कई देहेस। कहा कि जल्दी तू घरे पहुँचा, अपने बाबू से बात करावा, तोहन के लगन पक्का कई दी। सरऊ, वहाँ गए रहू टमाटर लियाऊ का अपन शादी सेट करे गए रहू? अरे यार बाबू, हर बात में बजावत रहत बुजरी, तोहार सहूर अच्छा नाई लागत। बे सारे, बाबू यहाँ खाए में निपुट जाते हैं। सरऊ गए रहन मेहरारू हेरे। बात तो सही है। तोसी यार बाबू बोला बेकार है। एक बात हमार कान खोल के सुन ले। ऐसन काम कर, देख हमरे कनवा में खूट हो सारे ने, निकाल के साफ कर दे। अरे यार बाबू, पहले हमार बात सुन ले तू। बताओ सारे। हाँ, तो हम यही कहत ही ने, अगर ई रिश्ता कैंसिल भवा ने, कहत ही अगर तू सोवत रहबा, कौनो दिन इतनी खौआ के मारब ना, फक से हग मरबा उहीं। सरऊ, आ यही यहाँ बाबू खगावे, बाबू हगन अगर ना पछाड़ा कपड़ा, ई सारे नलका पे ना निहुरा निहुरा मार के तोका मुताए देब सारे। बकचोद साला लड़का, अंत संत सार बोलत रहे। बोलत रहे। तू तो यार बाबू बोलत बे? कुछ ना यार बाबू, तू ऐसे बाबू है ही है। तू तो सारे सीधा साधा बाबू पाई गया ना, दूसरे के लिए पैदा भवता तहा सरऊ बे 5 मिनट मार के मुंगाई देते। हाँ, चला। आई है। लड़के, साइकिलिया कहाँ लग भाग जाता है बे? कैसे पूछे? ए झिंगुरा दादा हे, चुप मार के बैठे रहा, जान ये कि नहीं, तार बेटवा 500 रुपये उधार ले रहा, आज देब काल देब कहत रहा, ई मारे साइकिल ले जात ही, जब पैसे देही तब देबई साइकिल, ना जात ही लेके। अरे सारे, जमा बेटवा 500 रुपये उधार लेबा, तो जा ओसे मंगबा, हमार साइकिल लेके भगल जाता है। अबे ये चकोर ढेकवा तोरे कटी, जा मांग हुई से। झिंगू दादा, तारे कहे साइकिल रख देत ही, वहीं उनका समझाए दे, बार बार हेरे ना जाब उनका, जाती खेते के। बतावा सारन, ऐसन टाव सुनाई जात हन, जना डेट के हमसे पूछे रहन सारे। जा तो मार कोई खेरा अपन ला 500 रुपये। का यार भैया, एमे मेहररुआ झुमका हेरत है का? नाही, अंगूठी हेरत ही। अरे यार, एक खियाँ उखाड़त है, खुआँ ऐसे उखाड़त है कि घास ऊपर तक दिखात ना का? और वहाँ पैसो कब देबे? यार, पैसो तोहार दे देबे यार। अरे यार, तहरे बाबू लगे गए रहे, तहरे बाबू एस भड़कान भड़केन कि कतोक राजा है नो। यार, पैसा हमसे ले रहे, चला गया बाबू लगे का करे? अरे, हम सोचे तू होबा ना हुई, मांग ले पैसो। तुहूँ यार गजब का आदमी है बुजरी, 500 रुपये का दइ दे, हगई जात रहा तबो मांगत रहबे। और का मांगत हबे का, पैसा देहे है। यार लइ लेहे ना, अच्छा दा 100 रुपया और अब हाँ लइ लेहे। अटकाइ लेहे हाथ बस, 500 रुपया अटकाएन बाटा, 100 रुपया दे देब, अटकाइ देबे उहउ। यार ऐसे कहत है जना देबे नहीं करब, दे यार जाए हमार दोस्त खड़ा है। जा यार, जा अपन रास्ता, और पैसा हमार दइ देहे। ना फोर दइ देबे। का कहा है? कुछ ना यार, कहा दे हो दइ देबे यार। हाँ, दइ दे, हाँ, नाहीं कटबो करबे। दइ देबे यार। हाँ।